ही। चाचा। अरे बनवारी बेटा, अपने मामा खिया जात है, अचानक लौट आया तनी जल्दी। हाँ बनवारी बेटा, का भवा, बहुत खुशो नजर आवत है। हे चाचा चाची, का बताई तुमसे हम, हमें एक ठी लड़की पसंद आई गया है। लड़की पसंद आई गया है? तब तो अपने बनवारी बेटवा के धूमधाम से बियाह करब, चूल्हा चौका जहिया छुट्टी पाई। हे बनवारी बेटा, लड़की कौने जात का आए और कौने परिवार का आए, आखिर बिना जाने ऐसे रिश्ता कैसे तय कैली? ए चाचा जी, लड़की बहुत संस्कारी है और परिवार बहुत अच्छा है। उनका परिवार में सिर्फ उनका अम्मा और वह लड़की है बस, और केहू नाई ना। बहुत अच्छी है चाचा जी उनका अम्मा। हे जी, हाँ ना कह दिया ते, हाँ कह दिया जी। हाँ ठीक है, चला देख ली। और हम सरपंच के बिटिया के साथे तोहारे बियाहे के बात करत ही। हे चाचा, वही के साथे हम करबे, हमका पसंद आई गया है। अरे चला देख आई कवन लड़की आए हमरे बनवारी बेटवा के दिल जीत लिहेस। लड़की तो बड़ी सुंदर है। हे जी, नीक है ना लड़किया? बोलत काहे ना है ना जी? हाँ हाँ, ठीक ही है। अरे समधी, समधिन, हमार बिटिया पसंद आई तोहरे सबका? हाँ हाँ, बिटिया तोहार पसंदिन है। हाँ समधिन, बिटिया तोहार तो चांद के टुकड़ा है। अपने घर के पतोह बनावा चाहत ही तोहरे बिटिया का। हमरे बनवारी बेटवा के पसंद पे हमें नाज है नाज। वह तो कही कि कवन लड़की आए हमरे बेटवा के दिल जीत लिहिस। हे समधिन, ओ का है ना, काका काकी होते हुए तू जौन है इतना प्यार देती है अपने बेटवा खान मानती है। अरे समधिन, ओके चिंता ना करा, हमरे एक बिटिया बाय, ओके बियाह कइके ओकरे ससुरे पठाई दिया। और जवन कुछ है हमार बनवारिन बेटवा हमारे हुए, अरे हमरे बेटवा से बढ़ के यहाँ है। काहे कि इतना तो हमार सग हुआ तो इतना हमार अदब ना करब जितना हमार बनवारी बेटवा करत है। अरे यार मलकिन, बखान बंद होई गए हुए तो आगे के बातचीत करी थे। हाँ हाँ जी, करा। तो समधिन पसंद होइन गा है तो रिश्ता के आगे बढ़ावा जाए। हाँ समधी, अब बियाह तइन होइगा तो हमहू अपने बारे में सब बताई दिया चाहत ही तुमसे। हे जान ले, हमार जिए के सहारा हमार बिटिया रही अब। और घर दुआर इहे बाटे और 5 बीघा खेत बाए। ओ का है ना समधी, जिंदगी में हमरे मालिक कुछ ना कमाने, सिर्फ रिश्ता नाता इहे कमान है। और जौन खेते से कमात रहे और उहो रिश्तेदारन का दिए लिए में होई जात रहा। और का कहत है, बिटिया के पढ़ावत लिखावत रहन और का कहत है, रिश्तेदारी देखत रहन। हमार मालिक रिश्तेदार खिया यही जान लिया, बहुत मान है हमरे मालिक के। हाँ समधिन, ठीके कहत है, अब तो मनई के लगे रिश्तेदारी जाए के टाइम ही ना रहत है। आज हम देखत ही सुनत ही कि रिश्ते नाता अबहू जिंदा है, अबहू मनई रिश्तेदारी देखत है। अब जौन कुछ है बताए दहन समधिन, अब आपन बतावा समधी। ठीक है, लेकिन समाज में और गांव देश में और व्यवहार में, नात बात में हमरो कुछ इज्जत यह है। काहे कि हमरे हियाँ रिश्ता नाता ना चलत है, हमरे हियाँ देना लेना चलत है। तो कौन मांग है समधी? मांग यह है समधिन कि पहला नंबर बियाह में हम चार चक्का चाही थी। हे काका, ई का कहत हा? सासू अम्मा के केहू ना न कमाए के देवैया, फोर व्हीलर कहाँ से दे पइहैं? हे बनवारी बेटवा, नान्हे से तुहे माई बाप बन के हम दुई जने पाले ही, और का कहत है, कमी नाय होए देहन अपने स्वर्गवासी भौजाई और जौन है भाई के तुहका। इतना तोहरे चाचा चाची का हक बनत है, अब यह मलकई लेके चलत हो, चला हम चला जाई। हे दामाद बाबू, जौन कहत है समधी कहै दिया। हाँ तो समधी बतावा। चार चक्का गाड़ी चाही थी और हमरे चार दोस्त हैं, चार ठवर सोने के चैन चाही थी, छह चैन और दमादे के ताए अपने अंगूठी बनवायु और 5 लाख रुपया तिलक और का कहत है 3 लाख रुपया बरिच्छा। इतना मंजूर हुए तो रिश्ता पक्का समझी हमहू। ठीक है समधी, इतना दियब हम। ठीक है, हम पंडित से विचराए के बताउब। माई रे, बाबू रिश्ता नाता कमाना है, पैसा कौड़ी नाई ना, कहाँ से देबे माई इतना? कैसे पूरा करबे डिमांड? हे माई, हम बियाह ना करबी, इतना डिमांड ना पूरा कर माई, हम बियाह ना करबे। हे बिटिया, वो का है ना, हर बाबू नाई ना, लेकिन रिश्ता नाता कमाना है। अपने रिश्ता नाता भरोसा है हमें कि हमारे रिश्तेदार कामे आई हैं। लगावा तोहरे फूफा से बताई दी कि जौन है बिटिया के बियाह तय कइले है ना। ठीक है माई, लगाओ तही फूफा के लगे। हेलो। हाँ फूफा नमस्ते। हाँ हाँ बोला। माई बात करी है फूफा। ए नंदोई, जागरण कराए रहे हैं, हम आए नाई पाएन, वकरी ताई माफी चाही थी। अब का माफी मांगत यहा? अरे हमार साले साहब रहे हैं, उठहूँ कुछ करी त फुरा आवे, और तू महतारी बिटियो पहिलनो ना आवत रह्यो, अब तो हमार साले साहब ना ना, अब तो अउबे न करबू। ओहमा जौन है सफाई देक जरूरत नाई ना। अरे नाही नंदोई, ऐस कौनो बात नाई नो, का है ना, बिटिया के बियाह देखेन आवा रहे देखे, तो हम ई चाहत ही कि अउते सब ही, और का कहत है, लाग लपटिया के बियाहवा होई जाते बिटिया के हमरे। जैसे तय कइ लिहू, देख लिहू बिटिया के बियाह, वैसे कइ लिया। अरे नंदोई, ई का कहत हा? हम ठीके कहत ही, मनोहर रहे, उनके साथे हमार रिश्ता रहा, और तोहरे महतारी बिटिया के साथे कौनो रिश्ता नाय ना। हम आउब ना, कइ लिया अपने बिटिया के बियाह। रखत ही फोन। हे बिटिया, समझावत रहन तोहरे बाबू का कि अपने बिटिया के ताई कुछ बचाई के रखा। देखियो बिटिया, तोहरे बाबू के गए से रिश्तेदारो मुँह मोड़ लेत हैं, केहू न सहारा बने। अरे हम तो गर्व करत रहन कि हमरे मालिक रिश्ता कमान हैं और समधियो से बखान देहेन, लेकिन रिश्तेदारे तो बहुत बड़ा गद्दारी निकरे बिटिया। ए अम्मा, कौनो बात नाई ना, अबहीं जवाब दे दिया कि हम कुछ दे ना पाउबे, सिर्फ एक जोड़ी कपड़ा में अपने बिटिया के विदा करब बस। ए बिटिया, चिंता न करा, अबहीं तोहारी माई जिंदा है, जतना मांग के गा है समधी ना, उतना हम पूरा देब और धूमधाम से अपने बिटिया के बियाह करब। गाँव देत, नाता रिश्ता सब ही देखत रहि जाए कि हम अपने बिटिया के बियाह कैसे केहेन। 25 लाख के जमीन तो बेच देहेन, होइ सकत है इतने में हमरे बिटिया के बियाह होइ जाए। तबीयत तो कुछ सही नहीं लागत है। सुनीता, हे सुनीता बिटिया, हे भगवान, जान पड़ता है चक्कर आवत है। का हुआ माई? हे बिटिया, ई पैसा लइ जा, धइ आवा तो। माई रे, तोहार तबीयत कुछ ठीक नाय लागत है। कि तो डॉक्टर बुलाए के तुहे देखाई दी। हे बिटिया, उ का है ना, दौड़ा धूपी में थकान से ऐसे होत है, हम ठीक अही। नहीं माई, ई पैसा लाओ धइ आई, डॉक्टर का बुलाई, हमें जौन है तुमका देख तो ली, का भा है का नहीं। बाबू का खोए देहेन, लेकिन माई का नाई खोवा चाही तब। अरे राम हो, ससुइया फूलत है हमार। डॉक्टर साहब, देखा हमारे माई का भा है। हे भगवान, ई तो बहुत लेट होइ चुका है। का भा डॉक्टर साहब, कौन बीमारी है हमारे माई के? ए डॉक्टर साहब, कौनो भारी बीमारी तो नाई ना? अरे माता जी, तोहरे ब्लड कैंसर है, वो थर्ड स्टेज पे है, तू ज्यादा दिन ना चलबू। ई का कहत है डॉक्टर साहब? ई का कहत है? हाँ बेटा, हम ठीके कहत ही। अब ये कुछ ही दिन के मेहमान यहाँ हैं, हम चलत ही, बहुत मरीज अबहीं देखे का है। ए माई, ई का होई गवा माई रे? आय, ई का होई गवा? हे बिटिया, अब तो हमार बुढ़ापा आइन गा है, कई दिन के मेहमान यही, बस यही चाहित अपने जितबे अपने बिटिया के डोली में बैठाई के विदा कई दी। अही माई, आज तक का तोहार हर बात मानेन, लेकिन आज न मानब। हमार कसम तू है, पहिले हम तोहार दवाई कराउब, बियाह गवन ना करब। ई का कहि दिहु बिटिया, अब तो कसम धराई दिहु, हम तोरे कसम का उल्लंघन नाहीं तो कइ सकित। ए माई, आज से, अबहीं से तोहार दवाई हम शुरू कइ देत है। चला माई, हम बड़े से बड़े डॉक्टर का देखाउब तुहे, काहे कि अपने माई का हम ना खोउब अब। बनवारी बेटवा ऑफिस नाय गए, उदास बैठा है। अरे बेटवा, का भा, काहे उदास है? हे चाचा, सुनीता की अम्मा के ब्लड कैंसर है, अस्पताल में लइके भर्ती है, उनके हालत बहुत खराब है चाचा। ई तो बड़ी दुख के बात भय, एकरे माने वही घरे में अब तोहार बियाह करे लायक नाई ना, काहे कि डिमांड पूरा ना कइ पइहैं, जो महतारी न उनके बीमारी है तो दहेज के दे। ए जी, ई का कहत हा? समधिन जौन है इतना बीमारी है और तुहे दहेज के परी है? हे मम्मी पापा, हे भैया। अरे बिटिया, का भवा, काहे रोवत यहाँ? हे पापा, भौजी के अम्मा मरी गई, भौजी फोन करे रही। ई तो बहुत दुख के बात भय। हे काका, अब का होए? का होए बेटवा, अब वही घरे रिश्ता करब ठीक नाय ना, लेकिन दुख के बात यह है, सबही तैयार हुआ, हम गाड़ी निकारत ही, चला। ठीक है काका। हे बेटा, चुप होइ जा, चुप होइ जा बेटा, हमरे सबही तोहरे साथे ही। ए बिटिया, जब भौजी फोन करे रही हमरे लगे, तोहर फुफ्फा जवाब देहे है, ओकरी ताई माफी मांगत ही बिटिया, माफी मांगत ही। हे बुआ, अब हमसे काहे माफी मांगत हा दुइनो जने? माफी तो हमरे माई से मांगे के रहा, हमार माई तो चली गई बुआ, हमार माई चली गई। हे बिटिया, हमें अफसोस है ओकरी ताई, लेकिन हमारे साले साहब सब रिश्तेदारन के ताई बहुत केहे हैं। आज हम सबही तोहरे साथे खड़ा ही बिटिया, तू अपने आप का अकेल ना समझा। सुनीता बेटा। ससुर जी। बेटा, तोहारी अम्मा तुहका छोड़ के चली गई, एकरी ताई हमरे सबका बहुत दुख है। पहला नंबर तोहरे दुख में शामिल होए आएन सुनीता बेटा हम, लेकिन अब आगे का हम का कही, तू ही कुछ कहा सुनीता बेटा। हे ससुर जी, उ का है ना, बाबू तो हमार 2 साल होइगा हमें छोड़ के चला गए, माई तो हमार काल छोड़ के हमका चली गई। अब हमरे आगे पीछे केहू नाई ना। ससुर जी, अगर अपने बेटवा का हमरे साथे बियाह करत हुआ, तो एक जोड़ा कपड़ा में का अपन पतोह बनउबा? अपने घर के पतोह बनउबा हमें, ससुर जी? सुनीता बेटा, हमें बड़े दुख के साथ कहे के पड़ता है कि अब ई रिश्ता नाय होइ सकत है। काहे कि अब तू एक अनाथ होइ गया है। और हमारे दहेज केहू तोहरे देवैया नाय ना, तो यसे अब तोहरे घरे रिश्ता नाय होइ सकत हमरे बेटवा के। रिश्ता तो हम पहिले ना, ना तोहरे साथे जोड़ैया रहन, काहे कि हमरे बर हुकुम तोहरे सबही नाय रहा, लेकिन हमार बेटवा तोहका चाहे लाग है, यसे हम कहन कि चला कइ ली बियाह। लेकिन हमार डिमांड अब तोहरे घरे में केहू ना न पूरा करे का, तो यसे बेटा अब रिश्ता नाय होइ सकत, हम जात ही। हे समधी, कैसे कहि दिहा कि हमार सुनीता बिटिया अनाथ ही है, अनाथ है? वो का है ना, हम इनके फुफ्फा हुए, फुफ्फा, और का कहत है, इनके मौसिया हैं, और इनके बुआ के बेटवा हैं, और का कहत है, इनके बाप के बुआ हैं। अरे सब इनके देखभाल करे, और का कहत है, और हमही सबही इनके परिवार हुए, परिवार। और कहत ह समधी कि हमार बिटिया अनाथ ही है, हैं? अरे का का चाही तुमका दहेजे मा? जितना डिमांड है उ लिस्ट हम बनाई के दई चुका ही। अच्छा, छह ठवर चैन और गाड़ी, हैं, अंगूठी, और तो मामूली सामान है, सबही दियत है, इहे ना? तो ठीक है, वही तारीख पर बारात लइके आवा, हम पूरा दहेज दिए के ताईं तुम्हें तैयार ही। अरे हमरे मनोहर साले साहब ना, हमरे रिश्तेदारन के ताईं पैसा का पैसा नाय समझिन, बहुत किहे हैं। तो आज वही दुई परानी नाय ना, तो हमरे सबके फर्ज बनत, फर्ज कि सुनीता बिटिया के बियाह हम धूमधाम से करी। हमरे सबही मिलके ना एक एक दू दू चीज देब तो सब दई देब, तोहार घर भरि जाई, कौनो चीज की कमी ना करब। समधी जा बारात लइके आया। ठीक है। कहत है ससुरऊ, हमार बिटिया अनाथ ही है। हे बेटा, तू अनाथ नाई ना, तू अपने आप का कमजोर ना समझा। अरे तोहार तो भरा पूरा परिवार है। तोहार बाबू जब तक रहे हमरे सबका बहुत मानिन जानिन। अब हमरे सबका फर्ज बनत है कि तोहार शादी बियाह करी। हे फूफा, आज हमें पता चली हमार बाबू ठीक है कहत रहे कि जौने दिन जरूरत पड़े वही दिन हमार रिश्तेदार हाथी हाथा संभाल लेइहैं। आज वही देखत ही हमरे माई बाबू के ना रहे पे रिश्तेदार हमें हाथी हाथा संभाल लिहिन। हे मलकिन, घर के चाबी दिया, जात ही 15 लाख रुपया हम निकाल के लेके आउब। हाँ, हाँ, दियत ही। हमरे बिटिया के बियाह बहुत धूमधाम से करया, जही हमरे भाई के कमी ना महसूस हुए। हाँ मलकिन, चिंता ना करा। दामाद बाबू, हे समधी। हे जी, के आए? हम चिन्हत नाई ना। अरे यार, ये सुनीता के गाँव के हुए। हे समधी, वो का है ना, सुनीता बिटिया के बाबू के साथे हम खेते में काम करत रहन, यसे हम सुनीता बिटिया का आपन बिटिया मानी थी। हाँ, हाँ, बतावा समधी, कौनो काम से आया है? ले समधी आपन अमानत। उ का है ना, सुनीता बिटिया के फूफा चार चक्का ई गाड़ी निकराए, तुहें दिए के ताईं दहेजे मा। हे, लई जा दे आवा। तो हम कहे ना, लाई पहुँचाई दी। और हे समधी, उ का है ना, अलमारी, फ्रिज, कूलर और चैन, सब चीज गाड़ी पर लद के आवत, यह उतराई लेहा। हे समधी, अबहिने का करे सब पठाई दिहिन? पठाई ऐसे दिहिन समधी कि तुहें ई ना लागे कि सुनीता बिटिया अनाथ ही है, तो उनके रिश्तेदारे चाल चलिन, तुहें कुछ ना दिहिन। यही से यह कि एक दिन पहिले सब सामान तोहरे घरे दहेज के पहुँचाई दियत हैं। ठीक है समधी। हे जी, तोहार करिया जो नाय दहला एक दाएं दहेज लिए माँ। अरे यार, बेटवा के बियाह करत ही, एकलौता बेटवा हमार, आखिर गांव देश नात बात देखे तो हम केतना दहेज पाए ही। चला चार ठवन नात बात आवा है, वनका देखा, और बिहान बारात जाए का है, पतवाह का लावे, ओके तैयारी करा। अरे मोरी माई। रोहो न बिटिया, ए सुनीता, जा अपने ससुरे में सुखी रहा। आज भैया भौजी नाई ना, तो उनकी जगह तोहार बुआ फूफा विदाई करता है तोहार बियाह कई के। जा बिटिया, अपने ससुरे में सुखी रहा तू। ए बुआ, आज हमार बाबू होते तो अपने हाथे हमार विदाई करते। आज ये से बहुत कमी महसूस होती है रे बुआ। हे बिटिया, पूरा कोशिश करे ही कि तोहरे माई बाबू कमी महसूस न हुए। अगर तोहरे बुआ फूफा से कौनो कमी रह गए हुए तो हाथ जोड़त ही बिटिया, माफ कई दिया, माफ कई दिया सुनीता बिटिया। नहीं फूफा, कौनो कमी नहीं बे, लेकिन माई बाबू को कमी महसूस होती है हमका। ए बिट्टी, वो का है ना, माई बाबू कमी महसूस होबे करे, लेकिन हमरे सबही कौनो कमी नहीं छोड़े। जा खुश रहो हे सुनीता बिट्टी। आज हमारे बाबू होते तो हमें विदा करते। हे भौजी, फूफा हो, अरे मोरे बुआ हो, अरे मोरी मैया कहाँ चली गई वो मैं छोड़ के। रोवा ना बच्ची, रोवा ना। ए समधी, ले जा हमारी बिटिया के बैठावा जल्दी। जाए रे। बाबुल करी दो विदा, आज तो प्यार से। माई करी दो विदा, आज तो प्यार से। आज तेरा अंगना मैं छोड़े चली बाबुल, जहाँ खेली थी मैं गुड्डा गुड़िया। छुट्टी रहा नैहर हमार, बाबू हुई मैं पराई। बाबुल करी दो विदा, आज तो प्यार से। हे दामाद बाबू, हे समधी, लइ जा गाड़ी में बैठा, नहीं हमार बिटिया रोए रोए बीमार होइ जाए, लइ जा समधी। हे समधी, हे समधिन, आज हम जानेन रिश्तेदारी और का कहत है, नाते रिश्तेदारी का होत है। अरे, अबहीं ले हम जानत रहेन कि रुपये पैसा सब कुछ है, लेकिन आज हम जानेन रिश्तेदारी और अपनापन और का कहत है, हितैती का होत है। आज हमरे समझ में आवा कि रुपया कुछ नाय होत है। और का कहत है, बहिन बिटिया नाते रिश्तेदारी रहे तो रुपया पैसा तब आवा जा करे। आज एकै कीमत हमें समझ में आई। हे समधी, अब तो हमसे गलती होइ गया है दहेज लिए का, लेकिन हमें माफ कइ दिया समधी। अब यस गलती हमसे जिंदगी में ना होए। अब जहाँ ले हमारे व्यवहार है, नाते रिश्तेदारी है, सबसे यह कहब कि धन दौलत रुपया पैसा यहीं रह जाए, बस साथे जाए नाते रिश्तेदारी और जौन दूसरे से मेल व्यवहार करे रहे, वह साथे जाए। काहे इंसान मुट्ठी बांधे आवत, हाथ पसार के चला जात है। बहुत बहुत धन्यवाद समधी, हमरे सबका समझे के ताईं। हमार साले साहब बहुत कहे रहे हमरे सबके साथे, हमरे सब ही ते कुछ नाई कहेन। हे समधी, अपने सगे समधी से मिला होत्या ना, आज वह जिंदा होते तो जनत्या तू कि नाते रिश्तेदारी कैसे जोड़ के रखा जात है। अरे हमार भैया तो नाते रिश्तेदारी के देवता रहे, सम्मान इज्जत करे, जानत रहे हमार भैया धन के पीछे नाई भागे, नाते रिश्तेदारी का माने। बहुत बहुत धन्यवाद समधी, हमरे सबका समझे के ताईं। अब हमें विश्वास होइगा कि तोहरे घरे हमार बिटिया सुखी रहे। अरे समधिन, चिंता ना करा, हम